यार, तू हमार मेहरारू ढूंढ ला, नहीं तो हम फांसी लगा ले, मर जाब। बहुत पगलान रहा, भाग गया है 6 महीने पहिले न, अब टिटिहरी गावत है मेहरारू बदे। बहुत दिन बाद हमार ओसे बियाह बा, करिए। हाँ, करिए बियाह भा, तो वैसे रहबे किया, तोहई देखे सकलिए देख भड़क गई होए, तबे भगबे। ए बेटे, बेटे। का हुआ है बाबू? अरे देखत हऊ, तोरे भैया के बियाह कई गए। हाँ। बियाह में ओकर मेहरारू आई रही, विदा कई गए कि भाई 6 महीने में दोंग आए। और ससुरवा कालई चलक ससुरारी आने, फिर वो लियाई के आवत हुआं से फोन आए रहा। भैंसो भौजी घरे चला गए, हमका ना लियाई गए। और ना लियाई गए, ना लियाई गए, चुप्पे से गए है। वहीं फोन आए रहा कि लियाई आए रहे, लियाई जात हन घरे। लियाए रहे। काहे को उनका भेजल नहीं है? हम ना भेजे, चुप्पे से गए है। चुप्पे से गए है। एस बहि बा, एकदम जान चुप्पे से निकरा, मौत ना पता रहे कब निकल गए। इतना काम धाम रहे, कोई काम ना है केस। ऐसन करा ना, जा दाल भरी पूड़ी बनाइल, कहाँ पहली बार दुल्हन आवत है, दाल भरी पूड़ी खाई जात है, वही बनाई ना आवा, जौन आवे तुरंत ही खाए लिहा जाए सब हम केहू। ना बनउबै। हमका बने के हम अच्छे से लिया दे भाई से। तो दुल्हनिया इतना दूर से आए, थकी रहे, तू बनाए? थकी रहे बनाए, करियंडा सहीन करियंडा माई। अब करिए हो चाहे गोर, बिया ओसी भब, अपन लइके आवत हन, अपन रखी ही। काली माई, ओसे बियाह कर ले कलौटी से। अरे उनका उहे पसंद रही, कहाँ बेटा उहे बहुत निक बा, उहे धमधूसर बा ऐसे करिए के। धमधूसर बा, का तू बियाहवा करा? कौन तरह होई गया, जे देखई होई कहे, "ये भैंस बा, केसी बियाह करे", जना जना आन हुई, उनका बिटिया करिए रही, उनका पसंद आई गए, वहीं से कह दे। कह दे। आ तब वही करियंडी के पीछे पागल मोटकवा, गा देखल आई के आवत, अब्बे आवत होए। वो दे उनका खूब निक खाना बने। हाँ, तो ऐसे ना लिया गया, तो कहते हम खानवन बनाऊ, अपन जा अपने करिए मेहरा से खाना बनवावा, अपन खा। और का, चला गए ना अकेले, हमें साथ ना लिया गए। लिया जातन पोल खुल जात ना, ना लिया गए। बहुत चालू बनता। वो अपना चला गए घूमे, हमका संग ना लिया गए। अब उनकर ससुराल रही, चुप्पे से गए हैं, जाए दे भाई, यहीं तो पता लागे। ठीक बा बाबू, हमसे अब जाता ही ने। हाँ, जा, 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 घर में काम देखा। कहो हे फुआ। का हुआ है? तो का नन मोटकवा मिला रहन बियाह करे के नन से जौन कैलू हो? तो का करी बहनी, अब तू नाहीं जानत हऊ, इनके इतनी खेत बारी बा ना, कहा बात के नहीं, और सरकारी नौकरी करत हैं। अरे खेतन बारे में तू मर गऊ लागत बाटे, ललच गऊ एकदम। तो काहे ना ललची बहनी, हमें सुख करे के बाटे, हम राजगद्दी पे राज करे चाही। हम जैसे बियाह करब ना, वो एकदम हैंडसम ना, एकदम हीरो रहे, लाखों में एक। हाँ, वो जाने गली गली छुछुआत रहाई। अच्छा, ई कौन है बोलत बाटे बीच में पर? ई हमार भतीजी ने है। भतीजी ने है, तैसे बोले? और तू खरुआई गया, 6 महीना के बाद साइत बना रहा दोंगे के, ओकर पहले तू लिया के चला आया, वो पैदल खचावत के लेके आवत हा। 6 महीने ओसी मतलब ना, शादी हो, तू हमारे घर रहबू, जाबू हम दूसरे घरे। दूसरे घरे, एस खरुआई गया रहन, वो पैदल ही हमें खचावत के लेके आवत हैं, जे देखे काऊ कहे? पहले नंबर देखा, हमें गाड़ी से एकदम डर लागत है, हम एक नाते कहे पैदल चला, मौजूद कराम चल जाए। हाँ, बुलडोजर से खास तो मनबे ना। खाए ध्यान देबो, सरकारी नौकरी लगी बाटे है। सरकारी नौकरी लगी बाटे, सरकारी नौकरी इनके लेके अचार चटही। तो बीच में पचर पचर मत बोला कर, बता देते ही। तू बोला देखा, करा। फूफा है ना, फूफू का औकात में रहा। किस तू लड़त हो बहिनी? एका समझाइल कहत ही। हम समझाई लेबे, तू टेंशन जिन ले। चला भाई, बनबो कि ये खनवाऊ? अरे बनवे तो नौकर लगा है अपने ही है। नौकर? और का? अच्छी बात है, नौकर लगा बाटे। चला, हमार गोड़वो मीजे। अरे चलबू जल्दी जल्दी। चलत ही। अपने चली हो चढ़त पगहा लेके चल परी हो है। हे देखा, हमारा भतीजिन कुछ जिन बोला, बताई देता ही। बचपने से हमारे साथे रही बाटी ना, रहबो करी। और तोका ना बियाह शादी करे के पड़े, ठीक का है? करे, हम इनकर बियाह करबै? काहे ना करबा? और हे फुआ, एक चीज भुलान जात हो। का? हम रोज जानत हूँ, घरे खाना छुइत ना है। हाँ, सही कहत बा। होटले में खाना खात, पिज्जा, बर्गर, चाट, चाउमीन बराबर चाही। इतना पैसे हमरे ना आए बाढ़ा बाटे सब विधि है। हे देखा, अब भाई हम लौट जाब, हाँ, ले जाके बताई। देखा, लौटे जिन, बिल्कुल तू लौटे जिन, जौन कहबो तौन उनका मिले। हाँ, चल तब। तब का? मत चला। चला आता। अबे चला गोड़वा मीजा। का करे हम मीजी? काहे ना मीजबा? ई गाँव वाले एकदम अभिवाली रहन, थैलिया मांग मांग ले जाई, आ तोड़ के पहुँचाए दिहे। देखा कुल छर्रा पिया लेकर निकल गए बा। कैसे हम खाद ढोई है? पा लागी बाबू। अरे! पा लागी। ई का देखा? का दे? बियाहे के बाद कहा रहा 6 महीने में दोंग आए तब आने जाए। किस चला गया अकेले आने? बाबू देखा हमार मेहरारू आए, हमरे लगे रहे। ऐसे कैसे रहे? अपने मन खोई गया है? अपने मन के ना देखा, सब बियाह हो, सब मेहरारू सब लगे रहत है। सब बियाह हो, सब 6 महीने में दोंग आवा, 3 महीने में दोंग आवा, तब लिया ही आवत है। हम 6 महीने न लग पाओ, एको मिनट। हाँ, इतना पगलाइ गया है। हमें जरूरी रहा, हम लेके आई है अपन। चला अब ले आई है, अब ठीक बा, चला फिर। ए बिट्टे, बिट्टे। का हुआ है बाबू? ए, आइ गई तोर भौजी, देख, देख ले। कलौटा माई आइ गई लपस मुँह उठा। और का? ए, फालतू के मत बोल, अगर बताइ देत ही तई। और हे लड़किया के, हाँ, चटकाले से लाई है लड़किया के। देख ला फुआ, हमका बोला जिन फालतू, ना नटई चाप देन में सीधा भगवान के लगे का बोल जाई है। का नटई चाप देबू, तहरा नटई चाप देब भाई। अरे बेटी, ज्यादा बोले जी, हमार भतीजी नहीं रही अब हमें। जाए दे बिट्टी, लड़ा जिन, जाए दे, रिश्तेदारी आई ही, जाए दे। बहुत लड़ाई के ठीक नाहीं ने। चला जा अंदर तू। हाँ, जाए। दुलहिन, दुलहिन, तू अंदर जा। ठीक बा। अरे फुआ, कहाँ जात हो? जा, उनका अंदर जाए दे। हे, हे, अपने औकात में रह, पहले बोल देता है। और सुना, ए, सुना। हे, हे। ए, लड़ा ना, सुना, सुना, सुन ले पहले। लड़ाई शुरू कइ दिहिन। अइसन बा, अब दुलहिन लइके आई हैं, त यहीं लागे जा, दुलहिन अंदर रहे, चला हम सब दर्शन कइ आई। चला, ठीक बा, जवन रास्ता में भूत प्रेत लाग होए, कुल माफ होइ जाए। पैदल आवत हली आइ के, केतौ मैं थान पकड़े, मैं थान पकड़े, मैं अभुआई लागे तोहार मेहरारू। बाबू, तोरे पास पैसो बा ना? हाँ, पैसवा बा, चला दर्शन कराइ लिया। आओ, चला, बेजिन कर। चल बिट्टी, दर्शन कइ आई, तब आवा जाए। रहा दुलहिनी घरे में। अपने बहिनी के समझा ला, जनता ना हम बहुत हरामी वही। फालतू चपर चपर मत बोला कर, तोन्नो झगड़ा मत करा कर। सीधे जगह हम कुल मिली। जान झुमको लटका नाही, कुल के लिया चला। चल बिट्टी, कुल के लिया चला वहीं। हमार खर्चा जान था ना, 5-6 हजार रहे, लिया चला। हाँ, चला, चला। टेंशन मत ले। टेंशन रच्चो ना, चल, सब चला दर्शन कइ आई। का हो चाचा बाटा? हे रामहित चाचा, हितई चाचा हो। के है भैया तू? अरे भौजी, कहते चाचा नाहीं हन का? नाहीं, आज पूरा परिवार गए दर्शन करई। दर्शन करे गए हैं, हैं? हाँ। कहा था भौजी? हाँ, बोला, का हुआ? तू तो अबे घरे घरे कब चली आऊ है? का करी, एक ही जौन मोटकउआ बाटे, 6 महीने के बाद दोंग माना रहा, लेकिन अजुआ उठाइ ले आई हमका पैदरे घिसरावत की। हैं? हाँ। आपन अच्छा मुँह ना खोलतू ना है, का लजात, हम देवर लागी। अरे, काऊ बताई भाई, बुढ़ऊ बिगड़ी। बुढ़ऊ उढ़ऊ के है ना, के बिगड़े तो का मुँह खोला? चला ला खोल दे। अच्छा, कहा था तू इतना निक बाटू, सुंदर रहू है, तो मोटकऊ के अंदर का देखू जो उससे बियाह कैले हू है? अरे काऊ बताई, मोटकउआ हमका तनिको पसंद ना आए रहा, लेकिन वो तो बाप महतारी हमार ना अपने से कइ देहेन है। हाँ, रुपये देखें, सरकारी नौकरी करत बाटा, यही लालच में कइ देहेन तोहका बियाह। हाँ, सही पकड़े, हाँ। उ सरकारी मोटकउआ नौकरी करत ना, एक नाते जबरदस्ती कइ देहेन। हम तो ओको पसंद ही नहीं करत रहे मोटकउआ। तू ओसे खुश ना हो? ना खुश है। अच्छा, तोसे एक बात कही, मनबू? हाँ, बोला का? कहा तो ही, देखा, तोहरे घरे केहू बाटे नहीं, मोटकऊ उटकऊ केहू नहीं बाटे ने, हमरे साथे भाग चला, हमार बियाह नहीं बाटे, तोका जानता हूँ ना, हम बहुत दूर ले चले चलब, केहू पता नहीं पाई है। अरे भाई, बहुत दूर लेके चलबा त कहाँ लेके चलबा? तोका ना हम सूरज पे ले चलब। सूरज पे? हाँ, उहाँ केहू अउबे नहीं करे, इतना गरम रहत है ना, हम तो अकेले रहा जाए, उहाँ केहू मनाइयो ना रहते हैं। सही पकड़े, हाँ। हाँ। चला, चला। केवड़ी से खुला रह देबो? अरे जाए दही, अपन बंद करी, तू चला लिया हमका। मोबाइल वोबाइल ना ले आऊ ना? कुछ ना ली, नहीं। हाँ, चला ठीक बाटे, आवा भाग चली, केहू देखात ना है ना वा। नहीं, नहीं, चलो, चलो, चलो। लिया चलता हमें, केहू देखे ना तो मरबो करी। केहू ना देखे। अरे भैया, देखत नहीं है का? का हो भैया? कहाँ जाता है इनका लिया के? हाँ? कहाँ इनका लिया के जाता है? अरे इनका जाता लिया के दवाई के। अरे भाई, मोटकाऊ मेहरारू तू इनका लिया के जाता है दवाई के? उनकर घरे केहू ना का? नाही यार, मोटकाऊ जानता है, गाड़ी उड़ी चलाए नाही पावते, तो नहीं कहन, "भैया जा, हमरे मेहरारू के दवाई दे आओ, भौजी लागत रही, हम जाते दवाई दवाई आओ।" हाँ, सही कहा था है। अच्छा, अच्छा, सही कहा था के। इनका हम देखे रहे जयमाले पुही, तब मेरी याद बटे नहीं, नहीं, मोटकाऊ मेहरारू। अरे चीन्हा था, ठीक है, चीन्हा था। लेकिन भाई यार, उनकर घर केहू ना रख, तू लिया के जाता है? रहन यार, मोटकाऊ कहाँ गाड़ी चलाए पावत है बाबू, उनके गाड़ी सीखे नाही बाटे हैं। अच्छा ठीक, लेकिन पैदल कहाँ हरिये जाता है? जाते अपने घर से गाड़ी उठाओ अब भाई, हाँ। तब लिया के जाबे, दवाई दवाई का, फिर इनका छोड़ देबे। कहाँ क्या तू ज्यादा इंचार्ज बनता है? भाई जानता है, दाल में कुछ काला लागत है हमें। देखा, हमें काला, लाल, पियर, उज्जर कुछ ना भैया, दाल एकदम क्लियर बाटे है, सफेद बाटे दाल। सफेद ना है भाई, काला हम जानते हैं। अब देखा भौजी, तोहन कुछ बोला। तो काला बाटे तो का भा, जा तू घरे आपन काम करा। ठीक है भौजी, जब तू कहा तू जाता ही, हम देखत ही। हाँ। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, यहीं तो बता दिए दवाई गई। चला ठीक है, तू तो बताई क्या हूँ ने? हाँ तो, अरे नहीं, हाँ, हाँ, ठीक है, जा, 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 गलती हुई, जा। जा भाई, तब लिया के जा। जा, जा, ज्यादा ना दूसरे के बीच में टांग जी ना रहा करा, ठीक है, है। अरे भाई, गाँव देश का पूछम ना यार, तू यार गजब बोलता है यार। गजब बोलता है, वही है गाँव देश का सब ठेका लेबा, तू के कहाँ जाता है, कहाँ आवता है ये? हाँ ठीक है भाई, ठेका ना लेबे तू ही, अरे, ठीक है। एकरे मतलब बीमार यही तो हम ना जाई सुई दवाई ले। नहीं जा, तू दवाई ले, जा लेके आवा। बड़का कलेक्टर बना है, जा अपने काम से काम रखा, ठीक बा? जा। हाँ, आइए। पता नहीं कहाँ से आई है। चला, दर्शन कइ के आई जात गए, लेकिन बहुत थकाई लाग, इतना दूर पैदल जात गए है। दुलहिन के देखी बोलाई, पानी सानी लइ आवे। ए दुलहिन, दुलहिन! का हो बाबू? तो बोलता ही नाहीं है। के समान मेहरारू नाहीं बोलत बाटे? जा बिट्टी, देख काउ तो, देख काउ क्या, देख, अढ़ाइये खाए सोई होए। देख तो, देख तो जल्दी से। तोरे से एक रच्चो सहूर उहूर बा कि नाहीं न? हम रिश्तेदार है यही घर के, हमका कुर्सी उर्सी लगा रहा चाहिए। अब आए लागे सिंहासन तोहका लागे, रुकी रहा। पहले शांत रहो, हमार मेहरारू। अब सब थकान, सथवई सब गए रहन, सब थकाई उतने लाग बा। अकेले नाहीं गए रहूँ, सब सथवई गए रहन, सब थका हन। हे बाबू, भौजी नाहीं आइन, घर और पूरा खुला बा। दरवाजा उरवाजा कुल खुला बा, लागत भौजी कतौ गइन। अरे? भाग गइन भौजी। बाबू, हम देखा मानब ना, हमार मेहरारू ढूंढ लेके आवा, हम ना तो मर जाबे, यो जान फांसी लगा ले, ना तो कूद पे तारा में, यो जान ले, हम मर जाब गाड़ी उड़ी ते दबाई की, यो जान ले। तो का हम भगाई देहे? तू ही गायब भरा, तू ही भगाया, मिला। अरे, सथवई गए रहे मंदिर में, हम सबके लिए आई की, तू अकेले ही घरा रही। आधा घंटा काज निकाल घर आया तू। तो आधा घंटा में आऊ, भगाई चला जा, फिर हुआ सथवा। कवन तोर पास जादू हो तब? जादू ना, टोना बाटई। हमार मेहरारू अरे, हे बुढ़ऊ, हे, अगर हमार फुआ कतौ गए ना, फिर जनता नाहीं, हम केस वेस कइ के ना, हमार जेल में तो कहीं इतना खटवाब, इतना खटवाब ना, जिंदगी भर वही बुढ़ाई ने टेम बोल जाबा। भाग अहिन वो, गलती उनकर, खटब हम, बतावत हूँ। और का तू भगा है, बतार कवन चांद? अच्छा, कलौटा माई भाग गए, आई हैं। तू ज्यादा जिन बोला कर, ठीक है? तब से गोरे रहे। एन्ने बाबू भगाए, एन्ने देख के चलत रहे दुनू मिली। अच्छा, भल्ले, भल्ले। एन्ने सथवई रहीन, मंदिरवा में जब गरहत गए, कहाँ से भगाई देही? कवन भरोसा है, हनुमान और दिन। हाँ, हनुमान भाई उड़ के आई नहीं से। हाँ, हमसे हनुमान भाई है ना, तो नाहीं मारा ना भाई से। यार, बाबू, हमार मेहरारू ढूंढ लाओ, नहीं तो हम फांसी लगा ले, मर जाब। बहुत पगलान रहा, भागे है 6 महीने पहिले न, अब टिटिहरी गया बता है मेहरारू बदे। बहुत दिन बाद हमार ओसे बियाह बा, करिए। हाँ, करिए इस बियाह भा, तो वैसे रहबे किया, तो हाँ, देखे सकलिए देख भड़क गई होए, तबे भगबे की। अरे, हे, हे, हमारे फूक अगर करिए का हमारे रही जी, चाप अपना मर जाब सीधा। अरे, हम नमक जी छिड़का बता देते हैं। तू खुद ही आओ करिए अंडा का एक हमारे, ए। अपने बाबू को बोला था हो। सुबह हम दे दे भाई। मुँह दे देबे। अच्छा रहे लड़ाई की, अबे देखत हूँ भाग पहले को हेर जाए कहाँ गई। बाबू जल्दी ढूंढो ना, हम अब्बे जानता हम जार खा ले। तू चला हमरे साथ, चला गाड़ी बैठे और चला हेर जाए। चला आवा। ए, बीच में जिन बोला बाबू। तू सब यहीं रहा है, सब घर रखावत रहा। तू सब घर रखावा, हम दुन जाते हेर के आई, देखी कहाँ गई। चला गाड़ी से हेरी। अब हूँ हूँ ना करा, गाड़ी चलावा, चला हेर जाए कहाँ गई, बहुत दूर न गई होए। बाबू, हम गाड़ी नहीं चलावत, देख हम पागल हो जाओ अगर हमार मेहरारू ने ठोक लगबो। हाँ, एस पगला आई है, चला हम चलावत है, बैठे। हमार दिमाग काम ना करत, हम बैठ वाली ना पाओ। नाहीं बैठबन का पैदल दौड़बा, चला गाड़ी से जल्दी हेर ले, मैं कहता दूर चली जा, मिलबन करे। चला बैठे, बैठे, तोहार मेहरारू जौन आफत है, उतई भरे में आफत बिपत आए। हमार मेहरारू जल्दी ढूंढ। चला, चला, चल, यार बार लखत रहा चारू ओरी। ही ही न करा, लखत रहा दुनू ओरी। दुनू ओर लखत रहा, केतौ लुकान उकान होए मिल जाए। बहुत दिन रोवा यार, फालतू भार भाई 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 लगाए है। चलता ही रही। ए भैया, हे, हे, सुना, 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 सुना। का हुआ बताऊँ? हमार यार पतोहिए गायब घरा से। तुम सब यार झूठे बोलता है। भाई, ये हमार मेहरारू उड़ा के देखा का कहता हूँ? हेराई की बे? हाँ। अरे यार, हेरान कहाँ बाटे? कब्बे से यार मिलत ना बाटे, बोलत ना घरों में। वो तो कहे जानते, रामलाल सतु जानता है, जात रही ने, कहे हम जाते दवाई के। रामलाल सतुआ? हाँ। हमका पता ना बाटे। अरे तुझे कहे है जा दवाई उनके साथ चल, गाड़ी नहीं चला पाते तू सबे। गाड़ी ना चला पाए, बाबू चला लिया थे। बाबू चलाए तब के कहे जाते रामलाल साथे। पता ना भाई, पता ना लागत बोका। अरे यार, ऐसे गा भाई के घरे जाते ही है। अरे हमसे चला करे यार, दर्शन करे जानता है, तब ले आए क्या है सवेरवा। अरे भाई गजब होइगो, तो हम कहे ओका दाल में काल तक करते, कहा नहीं भाई, हम जाते दवाई के लिए को कहे हैं। कवन रहा करियो? हाँ करियो, रामलाल बना जनता यार, तू सुबह यार। भाई ये मतलब घूमबे नहीं करती। वो यार जाते ब्याह भाई घरे जाना, गाड़ी ले एक बार बाद तब जाए बजारे वो। भाई ये बैठे जल्दी हाँ, चला, तू बैठे, बैठे, पीछे बैठे लिया, चला ओकर घर दिखावा तो। चला यार, तुम तो मेहरारू छोड़ चला जा। अरे, अब है, चला जाए, गड़िए पाए, चला, चला, जल्दी चला। भागा ही नहीं पावे, दौड़ चला फट से। चाचा, वो हुई जाता है उन्हें। कहाँ, कहाँ? रोका, वहाँ जाता है। हाँ, हाँ, रुको, रुको, दौड़ो, दौड़, दौड़, पकड़, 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 दौड़, दौड़, पकड़, जल्दी पकड़, जल्दी पकड़। पकड़, भाग न पावे। अरे, आई गे। पकड़, पकड़, भाग न पावे। ये है, हाँ, पकड़, पकड़, पकड़। भाई, ये कहाँ तू यार ये लेके जाता है क्या, मैं रुके? भैया, भैया, मारा जिन, मारा जिन, बताओ भाई। कहाँ लेके जाता है यार ये? कहाँ लेके जाता, बतावा? हम सब कब से घरे में हेरत हई, परेशान हई, कैसे हमरे घरे से उठाई ले इनका? चाचा, सुन बा, पहले बात सुनो भैया, बात सुनो, भैया, बात सुनो, हाँ। सुनाओ तुमका। हाँ, देखा, इनका तबीयत रहा खराब, हम इनका जाते दवाई लेके, बोलतो ना भौजी? हाँ, सही में हमरे चक्कर आइ गए रहा ना, यही जना रहन लिया के जातन दवाई, तुझे तो रहा ना घरे। हम तोर जानते कितना तोर चक्कर आवत बा, देखते हवा के नहीं उड़त बाटी कहीं। तुसे तो लकलकात हा, गर्मी के मारा यहाँ हमरे चक्कर आइ गिरा। अब हम पागल होइ गए, बताई बात साहब। चाचा, चाचा, हम्मे छोड़ दा, हम्मे जाए दे, दवाई ले जात। खेतवा में कवन दवाई ले जात हा, खेतवा में की? चाचा, एकी जनता इसे सोझौका पड़त रहा है, ओके हाँ, घुमाई जाए सोझौका पड़त रहा। तू बहुत नखड़ा बतावत हा, तू और कुछ सोचे रहा, लेके भागत रहा होबा। बाबू, ई फड़ा में कहाँ जात रहा सीधे? अरे, लेके भगवैया रहा तोहार मेहरारू। अरे बाबू, ये सोझे के नाते सोचेन जल्दी पहुँचबई। हाँ, तो एकी चक्करवा ना आवत ना, रोडिये पर चक्कर आवत रहा। ए, हाँ? हमें ना चिंता है, कहा तो उनके घर पूछे ही। हाँ, मतलब दवाई, बीमार रहे, दवाई ले जात रहे। अरे, दू चक्कवा तोहार कहाँ गया? दू चक्कवा पंचर रहा भैया, बाबू देहेन ना भैया, मारा जिन कहा कही भैया, भैया, ऐठा जिन। कहूँ जाते बोलबी? ए भैया, भौजी काहे मारत है? भौजी के मैं रात बाबू। इधर। भाग जल्दी से ऐसे। छोड़, भगाओ कहीं, भाग यहीं से। बहुत गलत, भाग यहीं से। भाग जल्दी से। मार भगाओ, मार भगाओ, भाग यहीं से। और तू? तू बहुत ज्यादा? हाँ? अउतई भरे में घरे से भागे ला, ले चल मारतई घरे। चाचा। हाँ बाबू, हाँ। ले चल मारतई घरे, ले चल। बुढ़ऊ मरवावत है। ना, काहे भागू है? काहे भागू, काहे भागू बतावा? हम चली जाब नैहरे छोड़ के। जब जाऊ तब जाऊ, ऐसे केहू के साथे भाग जाऊ, कितनी बेइज्जती होते गाँव में। बाबू, ये चली जाओ, मतलब हमार जानता है, 50 बिया आ रहे हैं, लेकिन नहीं आए दे है। हाँ। का लगे आज कोई फोन लगाए, कह दे, हमरे चक्कर आइ गिरा, ऐसे सुई दवाई नहीं करावत आ गए। देखी तोहरे बाबू के, हम देखी कितना पहले से। चला, चला, घरे देखी तोहरे बाबू के, फोन कई बुलावा।